हम कब ना तैयार होइ गएन, तो एक जने से कहन कि जाओ राखी वाखी ले आओ, मिठाई ले आओ। अब पता ना गए लइके आए कि ना, अब की चांदिन के राखी बांधब हम, कहे ही चांदिन के लावे का। हे, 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 मिठाइया रखेला? हो देखा, हम तो रखिया तो मिठाइया भुलाइन गए। हम कब से तैयार यहाँ ना, हम रात होइया तो जा बना के बता देते ही। रतिया के चलबे हो बांधे का? और की धागा पाटा वाली राखी ना लइके, हम बता देते कि चांदी के लागे राखी लइके आया। हाँ, हरदम वही डोरा डारा हरदम ना बांधब। तो का तू हीरा के बंधबे हो, डोरा वाली ना बंधबे हो तो? हाँ, तो का करी, बांधब तो है, जिंदगी में डोरे ना बांधब। अब की चांदी के राखी लइके आया, हम चांदी के राखी बांधब। और कतना लदाई दिए थी नगवा? चाहे लदा दिए, चाहे ना लदा दिए, एक ठो साड़ी तो देबे करत है। साड़ी देबे करत ही, हुआँ चली, हुआँ वो सोने के राखी लेके आई, चांदी के राखी लेके आई। हाँ, चांदी के राखी लेके आए अब की। हम तैयार होइ गए ना, मेकअप सगरो हमार खराब जाता है, भाई बाजारी नहीं गए। जात ही नींद लाग गए, का करी? जब कहेन तो तोरे कैसे नींद लाग गए? तोहरे कैसे नींद लाग जात है? का हम तो कह के गए कि हम तैयार होते हैं, तू जा लेके आवा सामानवा। पहुड़ गया, सोई गया, और हम तो जानी तू तैयार होइ गया। अरे आज तू जल्दी तैयार होइ गए हो, नैहरे जाए के है। अब नैहरे ससुरे आवे के हुए तो तैयार न हुए यह भी 4 घंटा। हाँ तो का करे, सब दिन तो ससुरवा में रहत रहत है। अच्छा चिल्लाओ ना, जाई तहन लेके आई तहन। हाँ, चांदिन के राखी लाया। उनका कब न कहन कि जा लइके आवा, अब तक तो हम पहुँच गए हुए तो आधी राही, और ये पहुड़ गए, सोए गए। 4-5 बजे वाला है, रात के जइहें राखी बांधे, रात में कुछ देखाबो करत है, पता लागल लाइट मर जाए तो और न देखाए कुछ। अब की रक्षाबंधन समझ में ना आवत बा, धंधा पानी एकदम डाउन बाटे। अरे मैडम जी, एक ठो चांदी के राखी दे दियो। का भैया एकदम पगले हो का? काहे? हियाँ देखात ना ना किराना सामान मिलता, तो सोनार के देखाता है दुकान। चांदी के राखी ना मिलता है? नाहीं, वो डोरी वाली राखी मिले। दे दियो मैडम जी एक ठो। लियो। कै रुपया का है? 10 रुपया का है। लो मैडम जी। ठीक है। पता नहीं कहाँ कहाँ से एक एक जने आए किराना स्टोर पर चांदी की राखी खरीदे। दुकान पे इतनी भीड़ है, इतनी भीड़ है, ना मिठाई मिले आवत है, ना रक्षाबंधन खरीदे खरीद जाता है जल्दी से, इतनी भीड़ होइ गया है। हे, सोई गयो? अबहीं ले हमका कहत हीन सोई गए, अब अपना सोई गईन। हे। आई गया? आई गएन, चलो अब। बहुत भीड़ लागी है दुकनिया पे। लाया चांदी के रखिया? हाँ, लायन भाई। और मिठाइया? ई का बा इतना बड़ा डब्बा? अब की माँ भैया का सोची है कि माँ दीदी चांदी के राखी लाई हैं, अब डब्बा बड़का ना भर के कम से कम 5 किलो के होए। 5 किलो तो है ही है। चलो, लेकिन देर ना करो। हाँ, तो चलो। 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 अब बता दी, चांदी के राखी लावा नहीं ना, तब जाबे नहीं करी। कब बताओ थोड़ो इनसे। पैदल चलहूँ का है? हाँ, तो पैदल चलाइन के परे, जब तोरे हाथ में घोड़ा ना तो का करबो और? अरे चलो, बोलत बतलात निकल चला जाए। आए रहो जल्दी जल्दी। अरे तू चलते हो? बताओ ले, पूरे गांव में सबके राखी बंध गए और हमहिन एक बाड़ा बड़ा अच्छा बचा हन, जौन हमार हाथ अबहिल खाली बाय। और बहिनी के अपने हम बतायन फोन करके कि बहिनी पहले टाइम में आइयो, काहे से कि राखी अब से पहले टाइम बंधे, लेकिन ये सब ही अबहिल देखाए नहीं परे। ज्यादा गलती मन बहिनिया खबरे नहीं ना, ज्यादा गलती है रिश्तेदार के। काहे से कि वनहिन इधर उधर, इधर उधर आर टार लगाए हम। अदतिया उनके हम जानी तहाँ खवैया पियैया मनई, वह सोचत है कि रात के चली तो राखी बंधवाई, वही लागे भैया कुछ व्यवस्था करें। ये वही मुर्गा मसाला के चक्कर में लाग हैं। अइहैं संझइ के, अइहैं त कहिहैं चलो कुछ लइके आई, बनाए खावा जाए। और हम जानता है इनका आदत, हर सलिए के नियम बाय, वही करिहैं। अरे जब सुख साइत के चीज सुख साइत से होए के चाही, समय से होए के चाही, लेकिन इनका कौनो तरजीह नहीं ना। अब सबके बन गए, सब भाई फोटो डालता इंस्टाग्राम, फेसबुक पे, और हम यहाँ सब ही खाली बैठा है ना भाई, हमरे दिखाई नहीं पड़े कोई जने। आओ। लुसुरे लुसुरे ना चलो। का भवा अब? तो का करी, कूद कूद के चली हम? जानत ना ना उसकी राखी टाइम निकर जाती है बांधे के। राखी टाइम निकर जाती है, जब सोवे लागी है। आय हो माई, तू सोत रहा कि हम? आँखी ना दिखाओ, हमें बता दी तही। हाँ, तो तुहू हमें आँखी ना दिखावा करो। भैया, ओ भैया। अब तोहरे गोहराए में निकर पड़ी है ना। अरे, तो कहूँ गा ना होइहैं का, उनके ससुराल ना है ना, उनका ना जाए के बाय। ये सब रस कहा थे, चलो, चलो, चलो। तोहरे नहीं गोहरावे जात है। ओ सरवा। जबान संभार के बतला कर, बता दी तही। ये का जनी कौन गोहरुआई है? और कौन जबान संभाली? तू का करे आया? हमें अकेले भेज देते, हम सवारी चली आई हुई। अरे तो गोहराई ना फिर। तो सहूर ना रहा गोहराओ तो ना गोहरावे के चाहिए। तो केस गोहराई फिर? भैया ना कह सकता, हाँ? भैया तोहार हुए, हमार ना हुए। नहीं, जे सार लगा का सरवे का है। तो मनई का कर कहा थे? ओ सरवा। हम कहा था कि जबान संभाल लिया, नहीं ठीक ना खाए अब। बहुत नोखे में राखी ना बांधे आए है। एक तो तोरे साथे आवे में हमका दिक्कत है रहत है। तुम्हें सब जगह दिक्कत होत, घर आऊं तोहार मुंह नहीं बंद रहते, यूं मुंह बंद नहीं ना। तोरे जाती हमार मुंह बंद ना है ना। का हमरे जाती? तोहरे सहुरवा से। हमार कौन सहूर गड़बड़ा है? बहुत नीक है तोहार सहूर ना। जे ना जानत हो ते ना जानत हो, जे ना जानत हो तो कहे बहुत सुंदर है। ले तोहार सहूर बहुत नीक है। हमार तो सहूर नीक है ये है। तो तू राखी हियाँ बांधे आई हो कि हियाँ हमसे लड़े आई हो तू? तोहरी जाति लड़ाई होती है। हमारे जाति नहीं हो, तोहरे जाति लड़ाई होत है। तोहरे जाति होत है। तोहरे बोले सहूर ना है ना। हमारे बोले सहूर नहीं ना, इनके बोले सहूर बात है। ओ भैया, चाय पानी ससुरारी चले गए हुए वे। आओ तो हैं। देखी केहू गोहरावत है का? अरे, ये तो बहिने हैं क्या? का सारे, वो घर में कहाँ घुसा रहा? हम सबई कब से आए हियाँ बैठा है। ए, एक काम करा करो, पहली बात तो आवा करो तो तमीज से बात करा करो। भले यही सहूरत तुम्हें सबई हड़काए। हाँ, तो बहन इनका का सिखाए हो, का बताओ? जंगली आदमी एकदम से। का मुँह बनावत है आप? आप काहे नहीं बोलते आप? बक्कुन नहीं फूटती है अब। अरे जौन तू कचकच कचकच लड़त रहे घर ही से, वही से आई सब होत था, सब हमारे ऊपर बिसरता है। तोरन ऊपर बिसाए है ये, का केहू दूसरे के ऊपर जाए? हे भैया हे, वो मुर्गा के व्यवस्था के हो? व्यवस्था तो हम जब आए के टिक गा हो तो करबे करबे। पहले राखी न बांधे, पहले का कहती भाई, मुर्गा मछरी सोचे हो। अरे तो वहू के बारे में तो सोचे के चाही। भैया दरुइया कौन के है? हाँ, दरुइया ओकर व्यवस्था मऊहा दे रहे हैं कि नहीं का चुरावे का? हाँ। वो कहिन कि संझावल पहुँचा देबे। अच्छा, एक काम कर तू, लाओ थोर थोर हो जाए, अकिया घूम, ओकरे बाद फिर संझा मुर्गा व्यवस्था होबे करे। शांत न रहबा का? हाँ, शांत है, शांत है। भैया हरदम कहत रहे कि बहिनी हमार चांदी के राखी ना लौती, चांदी के राखी ना लौती, अब किम चांदी के राखी लाई है। अरे बढ़िया बात है, अब से तो हमार भैया इकलौता भैया है। सब वही बांधत है और हमरे नहीं बांधत रही चांदी के। इकलौता हमार भैया, अब का करी, लड़न झगड़न तो गए लेके आए। अरे इनका सहुरावत हम जानते हैं। हरदम 1 किलो डब्बा मिठाई लावत रहे कि 5 किलो मंगाए है। हाँ, तो 5 किलो वाला नेगवो चाही। अच्छा। समझ के लेके आवा है। हाँ, तो तू बता दो का लेबो, जब चांदी के राखी लावा हो और 5 किलो मिठाई लावा हो, जौन कहबो तौन देबे। नाहीं भैया, हम देत नाहीं बान्हत है, ई तो बहिन भाई फर्ज आटे बस। नाहीं, अब मुसीबत परे हमरे रक्षा करे बस, और हमें चाही ना कुछ। नाहीं, अब वो एक जब कहत है का देबो, तो वो जौन कह रही हैं, आज उनका देबे हम। लाओ, अच्छा बांधी, 1 घंटा ना लगाओ। अरे तो कौनो बतिया प्यार से बोल लीन करो कि हर बतिया टो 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 लगाए रहत हो। अच्छा दियो। लियो पकड़ो। कौन मिठाई लावा, बहुत हलुक जनाती है। ये बहुत अच्छी वाली मिठाई लावा हन, अच्छा, ये से नहीं लावा हन। तो हम वो सीढ़वा ना छुड़ाया छनवा में? हे बहिन, दूसर मिठाई। ये हमें लागत है सोन पापड़ी वाली है, जौन 400-500 रुपया किलो मिलत है। इतना पैसा खर्चा करे के कौन जरूरत रही आखिर तुम्हें? एक आध किलो मंगा ले हो तू। रखिया देबो कि नाही? अरे दीत हन, कौनो बतिया प्यार से बोल लीन करो। हाँ तो दियो, समय निकरत बा, लाओ रखिया। अरे दीत हन रखिया। रखे हुए टूटे उटे गिर रहा तो नहीं, इस व्यवस्था में रखे हुए हैं डब्बा। अरे भाई, इतनी महंग के लावा, चांदी के राखी पहली बार लाई। और इतनी मिठाई तो फालतू इतना मंगा। तो चंदिया के रखिया का होई गए? पकड़ा भी रखिए आटे। हम धागा पाटा ना बांधब, पहले बता देन कि हम धागा अबकी ना बांधब। चांदी के राखी लाओ, का होई कि चंदिया के रखिया? चांदी के राखी से महंगी है, पकड़ो, राखी यही कहा थी। हम बांधब ना, कतई ना बांधब। इतना हमरे पैसा ना है बाबा, आज हम चांदी के राखी लेके आए। ये तो काम करे, 5 किलो मिठाई लावे लाग गया, तो चांदी के राखी ना जुहान तोरे तो। अरे बहिनी, लड़ो ना, अब ये जैसे हैं तैसे हैं, बांध दियो, कौनो बात नहीं ना, अगली दाईं। नाही, एक पिए नहीं बनी, हम ना बांधब। बांधब ना, हम बांधब तो चांदी का राखी बांधब, नहीं हम ना बांधब। अरे तो जेकरे जवन जुरे जुहाए वही तो लइके जाए। हाँ तो जाओ बांध दियो, तू ही बांध दियो का। दीदी ना जाती तो का जीजा रही बनते, जाओ बांध दियो। अरे तो अब तू आई हो तो तू बांधो, नहीं होती तो हम बांधी। नहीं तो हम ना बांधब। बाद में भी मुँह ना बनाई। का मुँह बनाऊ? अरे जौन पाउब लाभ, हम अपने हिस्सा ना बटाई फिर। काहे ना हमार हिस्सा आटे? हमरे बदलिए तो बांधो। बांधो फिर। हाँ, तो हम जौन पाउब लाभ, तू हिस्सा ना बटायो। हाँ, ना बटउबे। कपूर उपूर लावा, हाँ? का होए धतूर? अरे महाराज, कपूर, धतूर नाही। बताए रही हो कौदा? अरे तू ना जनते, पहली बार राखी बंधावे लावा, हाँ? हमरे ध्यान नहीं रहता है। न कपूर ला, चंदनवा? आपका कुछ बताए रहो तू चंदन वंदन का? जौन बताए रहन, वह मार तू लाइक तीर देहा। तो रखिया लावा नहीं बाटे? नए नोसर तुहिन तो पहली बार आवा हो बंधावे राखी। अरे बहनी, तो बांधा यहाँ जैसे तैसे हैं। पागल हैं। अब भाई जैसे न्याय कताई होए तैसे कहीं हम ही कभी हो। ना चंदन लाए और ना का कहा थी कपूर लाए, कन कस के अपने भैया का आरती उतारी। तो हमार कई दिन आरती उतारी है, हमार तो आरती उतराई देना है, भैया का अपने आरती उतारी है। इधर ये सकलिया करा तो। का? तोरे नीक सकलिया तहार आरती उतार। हे भैया सुनो। हाँ बताओ। घड़वा रखे हो वहीं? और का तो वही है ये बात। भैया वही जो लाल और काला वाला घोड़ा है वही दे दी होने के। अच्छा शांत रहो, मिठाई खवा दियो पहले। दे दिया तुम्हें घोड़वा। अरे बहिनी। ई का लेके आवा है तू? का? यही है 5 किलो मिठाई। जाए के तू कुलिन जात जनाए दिए तहा। हम मांगत का है बहिनी घोड़ा। अरे हम बहुत मस्त वाली मिठाई धरा रहे हैं, टापिंग कैसे बदल गए रे? हमसे ज्यादा कला ना भरो तू। लियो, एक ठो मार भैया खा ली, अब होइगा लियो तू कसरो खा लियो। एका ओ भैया, इका ले जाओ, इका घरे तोहार दीदी हरे खा रही। लौटा ले जा। हाँ, सही कहत हो। और अब तो बहिनी घोड़वा मांग ले हैं। देब तो हमें परबे करे। घोड़वा ना, हथिया देबो इनका, बहुत सुंदर सब कुछ लेके आओ, आज इनका घोड़वा देबो। अरे तो जब वह घोड़वा दिए के तैयार है तो तुम्हें काहे दिक्कत होती है? हमें दिक्कत होती है, जौनी खान से तू लइके आवा, तौनी खान पउबा तू। हम इनका जौन घोड़ा दे दिया ना, ना चरावे के पड़े, ना खवावे के पड़े। भैया, हमें वही घोड़ा चाहिए, सही कहता हो। अब वही चरावे या खवावे के पड़े, इतना हमें फुर्सत हो ना भैया, हमें यस घोड़ा दियो, ना चरावे के पड़े, ना खवावे के पड़े। रोज 5 किलो चना खाए और हम जौन दिया कुछ ना करे के पड़े। इनका तो कतई घोड़ा न दियो, जैसे तोरे राखी बांधे आए ना, बंधाए आए, वैसे इनका दे दियो। अरे बहनी, का अरे तो पैसवा रखिए, हम केकर लागे, हमारे तो लागे है, तो नगवा हमका ना चाहिए, हम मांगी तहन उनसे। ले लियो, तू ही ले लियो। जब वह दिया तहां घोड़वा, तो तुम्हें काहे तकलीफ होती है? हाँ, ले ले, तू ही ले ले, ले ले। नहीं, घोड़वा तो हम तुम्हें देते हैं, लेकिन बाद में लौटारी लौटारा ना होए कि हम इका ना लियब, हमका साइकिल दे दे हो तो ठीक रहती, सब ना कहो, तो घोड़ा दे दिया भाई। हमार तो विचार भैया साइकिलिया का है, साइकिलिया दे देता तो भले रहा। साइकिलिया देवे करतन बहनी, लेकिन ये घोड़ा मांगे हैं, बन्ना दी तो यही कहे कि घोड़ा कहीं लाल काहे से भैया कि हम पैदल आयन हैं, न सवारी चलाए, कहूँ सवारी कैले हो तो पैसा चला जाता है। अरे तो घोड़वा पर न बैठ पउबू तू, घोड़वा पर रानी महारानी राजा महाराजा बैठत रहे हैं। वहाँ चलबू तो वहाँ सबई नाव करे गाँव में कि हाँ गए रहे फलानी अपने नैहरे घोड़ा पाई में। वैसे बहनी कथिया बहुत नीक रही, इनका घोड़ा दे दी तहन, और ये अपन घोड़ा ले लिए, हम तुम्हें साइकिल दे दिया, लेकिन इनका ना बैठे दी, तू अपने लेके आई। ठीक है। हाँ, हम और तो साइकिल ना बैठा मरा। मंजूर है, घोड़ा लेबो तू? हाँ, हम घोड़ा लेबे नहीं के। हाँ, तो हम साइकिल लेबे। भैया, हमें साइकिल दे दे हो। तुम्हें साइकिल की चाबी दे दी था ना? ठीक। और साइकिल हुआ बरामदा में खड़ी बा। ठीक है। अब एक काल निकलवा गया, हम जानते हैं कि बहनी हमार पैदल आवा जात, हमके साइकिल नहीं ना। ये वही लोहे लंखा लेके, 4 दिन में मुरझा जाए लोहे की चीज। हाँ, तू रह गया, तू अपन सिरजे रहा, हमार मुरझा जाए, मुरझा जाए। जानत हो बहनी, ज्यादा तो नहीं ना भाई, लेकिन तो साइकिल देता है, और लियो 200 रुपया और ले लियो, तो खुश हो ना? हाँ भैया। लाओ, हम धरे रही जेबा में। नहीं, तू रह दियो, हम धरे रहा। इनका भाई, इनका पैसा वैसा न दे, मैं घोड़ा बहुत महंग मांग ले हैं। अरे, हम वो जंगाल संगाल वाली चीज नहीं मांगे हैं। हाँ भाई। ना कि बहुत होशियार अपने आप का। साइकिल सब कुछ कालीन कसाई लाने का झना झन है, चाबी तो है हाथ में। बस, बस भाई, हम चली जाब अब। और अपन नाश्ता पानी घर के तनी मिठाई उठाई ले ली हो। हम इनका घोड़ा वाला ही भैया, हमार घोड़ा जल्दी करो। का चला जाबो का? अब घोड़ा पाए हैं तो रहा इस हुए, चला जाबे करिए। अब काल चला जाए, सुबेरे चला जाए, लेकिन घोड़वा भैया हमारे हाथों में पकड़ा दियो, हम खाइए तसल्ली कि हमें घोड़ा मिला है। तुम्हें पुछिया पकड़ा के तो आज भी कैसे रहा घोड़वा, हैं? हाँ भाई, हमें घोड़वा, चली फिर घोड़वा देखा। अरे हम ले आई तहन ही का। हियाँ लगो घोड़वा। और का? ले आओ भैया। अब बहनी साइकिल अगर हगे मुते तो तू ही साफ करे। अब बहनी साइकिल पर मने इनका बैठाई ना दिहो। बिल्कुल ना बैठे दिया। चाहे ये पैदल जाए, चाहे घोड़ा पे बैठ के जाए, चाहे घोड़ा के लाद के लेके जाए, इसे जिम्मेदारी नहीं है। ठीक है? हाँ, हाँ, हम इतना पगलो ना रहे कि इनके नहीं हुआ लोहे लंखाड़े चीज मांगब हम। बहनी तो ये सामने बात होती है। हमरे भैया के जौन जो है, वका दी हैं, और जौन हमें दिया था, हमें वो मंजूर बा। तोरे खाने में लबर झबर ना करी, ये का दिया, वका दिया, वका दिया। लाई तहन फिर घोड़ा। ला पैसा धई ली। लियो, ये पैसा करकता, घरे दे दियो हमार। मान लोहे लंखाड़े चीज ले ले बाटिन। ले, रिश्तेदार, ले तोहार घोड़ा आएगा। पकड़ो। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। बढ़िया है भाई। हाँ। पकड़ो अपन घोड़ा, पकड़ो। हमें पसंद है, लियो अपन घोड़ा, लियो। घोड़ा पकड़ो। ई घोड़वा तो नकली है। हम तुमसे कब कहेन असली है? बहनी, तोरे सामने बात है ना? हाँ, तो और का भैया, कहीं ना कि ना खाए, ना पिए, ना खावे पड़े, ना चरावे पड़े। कहेन ना खावे पड़े, ना चरावे पड़े। यहू कहेन कि चाहे घोड़ा का तू लाद के लेके जाओ, चाहे घोड़ा तुहें लाद के लेके जाए, या कोई बात भाई असली नकली के? ई नकली घोड़ा, ई घोड़ा हम न लेबे। अरे तो कवन तुही ना असली मिठाई लावा रहे हो, सोन पापड़ी बताए के लंदन डेयरी टाफी लावा रहे हो, पाँच ठोरे पाँच लावे का टाफी, हम वो बनाई है, उतना बड़ा फैलाई है, हमका ई चाहिए, वो चाहिए। तो साइकिल हम अपने बहनी के दे दे हैं। नाहीं तो हमें साइकिलिया दे दियो भैया, ई घोड़ा हमें ना चाहिए। साइकिल तो हम अब इनका दे दिहन तो कसके तुम्हें देगी भाई, हम इनसे लौटारब थोड़ो, घोड़ा तू मांगे हो, घोड़ा लियो आपन, हम ई नकली घोड़ा भैया, ये कर लिया तू आपन जो मांगे हो। घोड़ा ना लेके जा। जौन मांगे हो तौन लियो, जौन पाए हो। हम ना ले जाब ई घोड़ा, हमें साइकिलिया दे दियो, ज्यादा सही बा। अब साइकिल ले ठिंगा, देब तुम्हें साइकिल। साइकिल बहिन इनका ना दिहो। लावा रहे टाफी और कहिन 5 किलो की मिठाई लावा हन। वो फैलइया इतना बड़ा, घोड़ा मांगे हो, घोड़ा पाए तो लेते नाही अब। बहिनी, घोड़ा ऐसे इनका मुँह, और ये घोड़े मंगबो करत हैं। का बहुत नीक हन? जना से अपने घोड़ा हो। बहुत नीक घोड़ा ना है ना। ई घोड़ा तू मांगे हो तो तुम्हें इका लेके जाए के पड़े। आई बात समझ में? लियो पकड़ो। यहाँ ना रहे, लियो। मिठाई लावा रहे टाफी, वैसे घोड़ा देंगे ठीक नहीं ना? अरे ठीक बा, और काहे लायक हइये हमें? हम ना लिए अभी घोड़ा, हम जाइत हन। घोड़ा मांगे रहे, घोड़ा पाए हैं। अब वह कहिन ललकना खरीद का दे दियो भैया, वही वाला दे दिहन। अरे ठीक है भैया, जैसे नियत है वैसे बरकत है। और का? जैसे देहे हैं वैसे पाइन। वैसे रहिन का चाही। चलाओ चुप्पे कही थी हन। अपन घोड़ा ले लियो, चलाओ। ए, कही थी हन लौटियो। नहीं घर चलबो ना तो जाने रहे हो। का तुम मेहरात हो, काहे भागत हो? घोड़वा ले नहीं जाते हो? ले नहीं चलते घोड़वा। लाओ चाबी लाओ, साइकिल लादी ले चल के। हम अपने साइकिल पे कतई न लादे दिए। चलो भैया, फिर का कहत ही, नीचे साइकिल दिखाई दियो, साइकिल जाइए अपने घरे। साइकिलिया तो चलो तुम्हें दिखाई दी। हाँ, चलो। ये अपन घोड़ा ले लिया, मूड़े पे चले। हाँ। चलो। देखो बहिनी, साइकिल आपन ठीक है? ये एकदम नई साइकिलिया भैया। कल ये बंधाए के लाए हैं। लाओ, चाबी लाओ। चाबिया लाओ। ये का चाबिया तू का करबो? ये का बहिनी, कंधा में टांग लियो, नहीं फंस गए तिलिया में। भैया, ये टांग ली तो भले रहा। फंस गए तो फाट गए तो हाँ, नुकसान हो जाए। हाँ, ये ऐसे टांग दे। चाबिया लगा दियो भैया, तो लेके जाई। हाँ, ऐसे देखो, ऐसे चाबी लगाओ, ऐसे लगाओ, सटा से ताला खुल गया। इनका बैठायू ना। तो ये अपने घोड़ा पे बैठ के होते ना, का जरूरत है हमें? तब तो ये सोच नहीं है। ये हम बैठा दे रे। हम बैठाओ ना, आओ अपन। जाओ, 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 घोड़ा लेके जाओ अपन। ए, बैठा ले रे साइकिलिया पे। जाओ, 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 जैसा तोहार करतना है वैसे हमरो हुआ है।